अरे रुका मोर भाई। ए भैया। हाँ? उनका देखे आए? हम बच्ची आई। हैं? बच्ची आहो। चश्मा एक उतार के जेब में धइ लिया। बच्ची। उनका मेवालाल घर जाना तू? हमार बाबू है, वह उधरिया है। तार बाबू है? हाँ। अच्छा ठीक है। जाके उधरिया घर है। जाके बता दिया। हे बाबू। का बा रे? का बाटे बाबू? अरे देखो नहीं फोटो पेटवा ओटवा। काका, इतने जने हमारे रिश्तेदारी। की रिश्तेदारी है बेटवा? एक जने हैं। अच्छा देखो रो आई के का? हाँ। अच्छा सुनो, दौड़ के जा, तू एक काम करा। हाँ। जल्दी पानी व्यवस्था करा, दौड़ के आए। हाँ। ये आए हो घर? हाँ, पहुँच गए, दादा बैठा है। अरे भैया, आ गया? हाँ। हाँ, बैठा, बैठा, जय राम, बैठा। जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। ए भैया, कुर्सी बैठा हो। सही, कुर्सी सही करता। अरे यार, तो गिर पड़ा यार, यही कारण कि चश्मा भैया उतार दिया का, उतार के जेबी में धइ लिया यार। उठा तो देखात कम। कतहूँ लाग तो ना भैया? ना, लाग ना, थोड़ के लाग। बैठा, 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 थोड़ा कौनो बात नहीं। बैठा, बैठा। बैठा भैया, तू बैठा। ये पे बैठियो। अरे बैठा नहीं, कुछ से बैठा यार। यार, ये पे तो फूके ना रहे यार। अरे सब साफ सुफ। और भैया भले यहाँ? ठीक है। चला ठीक है। और रास्ता में कौन दिक्कत तो ना है, तकलीफ? तकलीफ तो है। कौन तकलीफ है भैया? इनके पेट छोड़ दे रहा है। अरे अस्पताल में पकड़ ले तो भैया। अरे यार, ये सब चीज बतावा ना करा। जाते ना बताओ। अच्छा ठीक है भैया, नान ज्यादा और पानी लेके आओ तो। ठीक है। ओका जानवी बुला ले। हाँ। ठीक है। हाँ, हाँ। ए, लौट, यहाँ, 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 यहाँ। यहाँ। सारे जब नात बात आवा करे ना, तो जब बुलावा करे तो चल चुप पे, सुना एक काम किया, बिस्कुट ज्यादा लेके ना आया, ठीक। दुइये पैकेट ला रही, एक पैकेट लाया ससुरऊ। और सुना, जब यहाँ लाके रखे तो बतउबे हम, का कैसे करे का है, जा। अरे भैया, उसे हम कहीं लड़का बता दी ना, हाँ। घरों बता दिए, भाई आई जहाँ भैया हरे। अरे थोड़ के मुँह दू जने बतला ली। हम बतला ले, तू जा बतला लिया। यहाँ आवा, यहाँ आवा। का? लागत है सार कंजूस है, खाली पनिये मंगाए है, बिस्कुटवा कानी मिले कि नहीं? मिले यार, रसगुल्ला है ना, वो आई बात बा। अगर ना मिला रसगुल्ला ना, तो हम तोहार रसगुल्ला बनाए देब। बैठा। अच्छा, ठीक है। और भैया, कोई दिक्कत, तकलीफ नहीं, ज्यादा नहीं, तकलीफ ज्यादा ना है ना। पेटवा थोड़, थोड़ के रही बस। हम तो सोचे पेटवा ज्यादा पिराला। चला उनका ना, पनिया चला। दिए, पनिया, पनिया दी जा, बाबू कहे जा लेके आवा पनिया। ला बेटवा, ला, जा, धरा, धरा, बाबू धरा। लाई। हाँ, धरा, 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 धरा। पनिया सुनो, हे, धरा। तू दुने जा, जा, तू दुने जा जल्दी घरे। हाँ। जब ये बोलो, बोले, बच्ची लेके आया तुरंत, हाँ? ठीक है। ठीक है। खा हो, खा बिस्कुटवा खा। ए, हाँ भाई, खाते रुका रहा है, रुका रहा है यार। का हुआ? अरे पहले बातचीत हो जाए, रुका भैया, हे भैया, रुका रहा यार। अरे यार, पहले कुछ खाए पिए देबा कि पहले बातचीत अरे होई? यार, जो काम होता है, भैया, पहले ओकर तो करा यार भैया। घामे से होते, पहले पानी पत्ता पिए तो बात करते हैं। अरे ओकर बाद में पानी पत्ता हो अरे जाए। पानी पी ली रुका थोड़ा। रहा यार भैया, रुका रहा मोर भाई। तू ज्यादा जल्दी, ये बतावा। हाँ। बिटिया यार बोला दी, जो ना है, जाए बहुत जल्दी आए। अरे रुका यार, मार। आयो रे माँ। हाँ, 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 कहा यार? ए, तो का कहा था? कहते हैं, अच्छा साला, और बताओ, घर में सब हाल चाल ठीक है? अरे रुका मोर भाई, रुका। अरे एक खा तो दिए बे। अरे रुका यार भैया, हे मैं अरे खा तो दे बा। अरे चुप रहा यार। ओ मोर भाई। या भाई, कानी कौन तुम बिटिया को आया? तू खा लेता, मैं को ना खा जा। रुको मोर भैया, रुको भाई। सुनो बाबा। बतावा। सारी बात छोड़ा है, बिटिया बुला के देख लेना, मैं छाड़ी चरावा जा का भैया यार। छाड़ी चरावा है? अरे हमका छाड़ी चरावा जा का है। अच्छा, तू का चरावा है? हाँ। ठीक है। ठीक। रुका भाई। अरे पहले कुछ हाल चाल हो जाए तो पनिया पिया मोर भैया। मुँह जाम हो गया, पनिया पी ले तो बतलाई। अरे बाद में पी ले मोर भैया, सुना यार। बतावा। रुका रहा। अरे भाई, पी लिया तू यार। इतना में यार। चूतिया है, सब खा पी सारी लेता बात सुना है। है। ठीक है, कोनो बात ना, तू बिटिया बुलावा भाई, देख ली। का भैया? हाँ, बुलावा। हम तो कहते हैं जो ना बियाह जल्दी कराइए ये भाई। अरे पहले देखी तो करबा कि पहले कह लेबा यार। अच्छा ठीक है, बुलावा तैयार। हाँ, बुलावा। बुलावा, बुलावा। आ का भाई दादा गणिया मा? कुछ भारान बेटवा। हाँ। ये 2-3 दिन से हम ऐसे बैठत ही आजकल। हमें लागत है कि हगनौरी में पाका भाई। अरे, कुछो नहीं भाई यार, वो दिक्कत या थोड़ के। ए, आराम से बोला यार, थूक मारे ऊपर। चला ठीक है, बुलावा, बिटिया बुलावा। ए जानबे। हाँ भाई बाबू। यहाँ दौड़ के बिटिया, यहाँ, यहाँ दौड़। अरे दौड़ के आओ तो। का? कहा था ये? हाँ। वो जा, बच्ची तैयार हो गई है। हाँ। जा जल्दी लेके आओ तो। ठीक है। बाबू आई गई। अरे राम। का बा भैया? अरे भैया, कोनो सौरियम ना रही कोरा ओरा मा। नहीं दिखाई दे होते हैं। अरे यार, तो ये कौन बात है भैया? अरे और कौन बात है यार, तू बाल विवाह करता है? बाल विवाह? और का? अरे तुमका का पता भैया बाल विवाह का होत है? जेकरे बिटिया वही पता है कि का हाल है। बिटिया है तो तू 5 साल में बियाह कर दिया। कामा सबका जेल भेजो यहाँ का? चुप रहता है यार। हाथ जोड़ते ही तू इनका सबका भेज दिया घरे, हम देख लीन भाई। हेलो दोस्तों, नमस्कार। बलवा झारी कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके ज़रूर बताएं आपको वीडियो कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। जय हिंद, जय भारत, नमस्कार।